अरे राम हो, बहुत तबीयत खराब है। का भुआ? का भुआ माई, तुका का भा? बेटवा, बहुत तबीयत हमार खराब है। का भुआ, आखिर तोका हम कै बारी समझाई? आवत है, का कहती, सीना पिराता है बेटवा। तोहरे सहुरवा से तोहरे खांसी आवत है। जय बार तोका हम दवाई ले आए दी अस्पताल से, खाबू दवाई, तनिक तबीयत ठीक होए, सिरका पी लेबू। हाँ बेटवा, ई तो सही कहता। सिरका पे खुदिन खांसी आवत है, तबीयत खराब होइ जात है, का जनी का सरक बनाए रहत हन। दिन भर करत रही बेटवा, एक रोटी न पोवत, अबही पउबो त न करा। के यहाँ पोवैयत? तोहर बाप रे उठाई गिर हैं, उनका कहती कहे जान लाओ, पतोहिया त नाई जात हैं। और इतना दहेज ले ले, इतना। हाँ बेटवा, उहे इतना दहेज ले, तबे ना टिकिया, तबे अपने नैहरे में उहे बेटवा गलती करे, दहेजवा लइके पठई ताने कहिए ना जाबे आने। तो या तो दहेजे देखबू या तो कामे देखबू। देखा कैसे होत है बेटवा, जाते तू ही नान लौटे बेटवा। हाँ, हम कतो ना जाब। के एक रोटी दे ऐसे? या तो तू जा, या तो बाबू के भेज दे, या तो जौन एक जने यहाँ है, उनका भेज दे। हम कौनो दिन मरी जाब ऐसे बीमार बीमार रहत है, वैसे तो तोहरे टेंशन में हमरे बड़ा टेंशन रहत है, कैसे बियाह तोका हम दवाई करावत है, आखिर तू मरबू कैसे? अरे बेटवा, कौनो जिंदगी के ना ठिकाना दिखाता है आज। ये तो बात सही है। सारी रात आई है बेटवा, सोए ना ही रात में। तोका हम फिर चल के हॉस्पिटल में दिखाई देब, लेकिन सिरका छोड़ दे। चला ठीक है बेटवा। बाबू, अस तो का जनी कहाँ गए बाबू? का जनी कहाँ गा? एस तो पता ना है का जनी कहाँ चले गए। उनका हम एक दाय ना हजार दाय समझाई कि बीड़ी माचिस सुरती हम तोका लाया के रख देता ही। जाए कोई टीटी खिया बैठ के बीड़ी, एक ठे बीड़ी दे दे, बीड़ी। चाह, चाह मंगे, चाह। हियाँ चाह कमी भैया है। या आ गए, चश्मा लगाए यहाँ और ब्लेजर धोती कौनो उनका फिकिर ना आया है बेटवा। का बेटवा, कैसे बहुत गड़बड़ा ना सा? इनका तबीयत खराब ही है, दवाई ले आए, ले आए देई थी। जय बार दस तो हम दवाई ले आए देई, तबो इनके ऊपर गुस्सा लगा। तनिक ठिकाए लगी है, सिरका पी लगी है। का भा? इहे बरे इनका कहे है, का अचार खटाई जिन बनाऊ। अचार खटाई जिन बनावा, उन्हों के मना कबो खात यहाँ, तुहूँ घरे दुआरे राख जाई, का राजू हमेशा जाके टीटी के यहाँ बैठे रहा। अरे बेटवा, तोहका सबका अचार खटाई बनाए, नात बात आए तो कहाँ जाबे? और देखा था, कल से घरे माघी बेरी है। अरे, खाना नहीं बना? अपना जा, जा हुआँ खाए रह गया। कहे तो जा पतोहिया आन लावा, तब तो कहे ना जाबे हम। तू खाना ना बनाबू? ना, ये हमरे बस के ना है। खाना बनवाए। का चाहत आ? इतना बहुत हम करे। हमार बड़का बेटौना कहाँ का? बड़का बेटौना। बुलावा, बहुत तीरे हैं, बुलावा, नहीं बुलावा, कहाँ गए? बेटवा, बबलू, नहीं आवा। क्या बताई? नहीं, का बताऊँ, ब्याह, तब तो इतना दहेज चाहिए। रुक जा बेटवा, रुका रहा, तू अबे समझदार नहीं ना। कहीं माई देखा तोरे बहुत दुख काटत यहाँ भाई, का एक बात है? बतावा तू। हाँ, हाँ। माई अब बुढ़ाई ना खाना बनाई है, एक जनी यहाँ उन नैहरे छाए रही है हमेशा। जब तू सबे सही से रखबे नहीं करबे, त कहाँ रही है? देख ले, देख ले, कैसे बोलत है। कैसे बात करता है बेटवा इस तरह? का महला दुई महला चाही या भैंस गोरू है कि यहाँ सरियम रही है? सुना, सुना, ज्यादा ना बोला, जब तहार मेहरारू है ना, तो खुदे समझ में आई जे, ठीक बा? ना, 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 हमार मेहरारू जब आए, ए बेटवा, एक दाएं से चुटकी बजाओ, बेटवा, चुप रह। गोड़ दाबे। बेटवा, चुप रह। गोड़ जा दाबे, तू आन लाई लाओ, सुना, बेटवा। माई गोड़ दाबत रही, जब माई ओका मयाबे न करिए। अरे बेटवा, ऐसे कहब्या? जा, हमार परान निखर जे, जे नहीं टेंशन में रहे है, जा तू आना पठवा। अपन अपने खातिर बिस्कुट ले रहे, खाए खातिर भूख लागे, तू ही न खाए ला। नाही बेटवा। बाबू हो। हाँ बेटवा। हमोक दवाई दे बिस्कुटवा। हे बेटवा, इहो दे दे दो ठे। तोका काहे दी? अरे दे दे, छोटवार बेटवा आटे। जब तू जाता उनके यहाँ चाय पिए तो एक पैकेट बिस्कुट ना ला सकते? बेटवा, आज हम तोहार मेहरारू ले आए दे। दे दे सब बेटवा। तोरे न मजा ले बेटवा, छोट मोट बेटवा, हम आया ले। या, देखे? खवाए दे, उन्हें शरीर तू बनवा दे। मया अरे बेटवा, लड़ा झगड़ा जिन जा, या देखा, एन मया थी एक पैकेट बिस्कुट दी। खाए ले रोज जाबे टीटी के यहाँ चाय पिए, नमकीन खाए, बिस्कुट खाए, बीड़ी, कारी, गुप्ता, सब चीज खात है। सुना बेटवा, ये सब ताना न मारा, समझा? ऐसा करा बेटवा, तू। कहाँ से एक पैकेट बिस्कुट लाए होते हैं? सुना। मायू खातिर हमहू खाए। ई बतावा, मेहरारू मार कैसे? एक काम करा बेटवा, हाँ। तू खुदे जा, अपन मेहरारू लिया के आवा, आप जौन आप परेशान केहू न करे। जा बेटवा, हाँ सही है। हमरे जाए सो विदा ना करिए तब? कैसे ना करिए बेटवा? काहे ना करिए, काहे ना करिए? बियाह तोरे साथे करे यहाँ, बाबू के साथे करे यहाँ, तोरे जाए करिए विदा। करे, मगर एनहिन बियाहवा मा कराए यहाँ ना ले जाए के, हम अपने आप से खुद ना जाए करे बाटे। बेटवा, हम कुछ ना सताही, तू जाबे हमार नाम बतउबे, बाबू कहे यहाँ ना तुरंत आवे रही है। ठीक बाटे, हम का दे चला चलता सथवे। सथवा ना लिया जा बेटवा। ए बुढ़ाया, अब किस जात है लौंडवा लिया हुआ है? जा, चला जा, तू दुन्नो जने आन लावा। एक काम करा, ए नहीं चला जाए, हम तू चला माइक ले चली जाए दवाई के। देखा बेटवा, तू इनका लग जा, हम इनका ना लग जा पाओ। जाते हम मेहरारू को अपने ले आवे, ठीक बा? ठीक है बेटवा, जा। परेशान ना करे एको जने। ना, ना, ना बेटवा, अब की बूढ़ा का अगर परेशान करी ना, तो गोदा निकाल के मारब इनका हम। लाओ, कुछ पैसा वैसा दे दो, मिठाई उठाई लाओ। पैसा जाओ ले ले, जेब में एक वाले पैंटे में है। चलो ठीक है। हम जात ही इनका दवाई के। देखा बेटवा, इनका डॉक्टर आलोक खिया लइ जा, बढ़िया खून वून चेक कराइ देबा। आलोक खिया काहे ले जाई? आलोक खिया काहे ले जाई? और डॉक्टर हैं। तो औरो खिया लइ चला जाए, हमार कोनो खास ना होए ना तारा। नहीं, हम सोचा ता कोनो कमीशन होए, अपना तो लइ ना जाबिया। पैसवा तो हम ही ले घरे, कमीशन कहाँ से ले? पैसा हमरे पास बा, हम कमाई थी, यूट्यूब पे वीडियो बनाई, आवत है डॉलर। ले है डॉलर अब की तू हमारे। बाबू, चिल्ला ना। इधर सुना, हम जाते हैं, ठीक बा, हमका टाइम ज्यादा होता है। समधिन मेरे रसगुल्ला लेके आ, छेना वाला दू ठी। दू ठी ना ले जाब, ठीक बा, हम पूरा परिवार खातिर ले जाब। एक काम करा, और बुढ़ौना बिना 5 रुपया की बीड़ी, एक माचिस, 5 के खैनी, इहो ले जाए का। अब तू माई हो। का लेके जान ले। कबो देखा तोरो खातिर रसगुल्ला लाए, हुआँ समधिन खातिर रसगुल्ला भेजा। आए हुआँ चाय पानी व्यवस्था टाइट रहत वह बात करता था, अगर शादी बियाह होत ना, तू लइ जाता। हम पहले लाइत माई खियाई। एक काम करा, माइन के लाइ खियाया, हम देखब तोका। हाँ, देखिया। ठीक बाटे, जाते हैं। वैसे कहता जा बेटवा, जा। चल जगीरा सारा रा रा रा, जगीरा सारा रा रा, राजा रस लूट लिया रे, रसगुल्ला खियाई के सारा रा रा रा। प्रणाम बाबू। अरे दमाद जी, बैठा बैठा, खुश रहा, जियत रहा। और बेटवा का मिठाई है का? हाँ। का परेशान भया लेके आया? का परेशान हो? जनता यहाँ कमात ही लई। हाँ, सही आटे। पैदल आवता का? पैदल ना आवत है। हाँ। जोन गिर रहा है, हाँ, हाँ। वह खड़ी करे, वह देखा। हाँ, देखा, तो वह पूछवइया ना बेटवा, नहीं। जोन दे रहे, जोन गाड़िया कहाँ रखे हैं? अरे, चढ़ा तही का। रुका, हम बूढ़ा के बुला लेते हैं। एक काम करा। हाँ। बूढ़ा के नहीं बुलावा। हाँ। हमरे दुल्हनिया के बुलाओ, विदाई करा, बहुत जल्दी है। अरे रुक जा, पानी। ए बूढ़ा! का बा बुढ़ऊ जन चोकरत है यार? बैठे बैठे कुछ काम धंधा बा नहीं। चली आवा यहाँ, दामाद जी आया हाँ। का कर दिया हुआ? ठीक है, आवत है। अरे दामाद आ गया ना मेरे। आ जाओ, कब से बुलावत है? प्रणाम। खुश रह, खुश रह भैया, खुश रह, खुश रह। बैठा रहा, बैठ। पानी वानी लावा। अरे पानी वानी दामाद जी तनी पूछे ही देता, रुका रहा, लियावत है, बा इहन तो चला बैठा उधर। कहा थे भैया, कैसे आया? ऐसे पैरवा से चल के आए, गड़िया वहाँ खड़ी करे। देखत था, ऐठन नाई जाते इनकर सब इनके। कहाँ ऐठा कहाँ है? आ आए हन बिटिया लिया जाए, तोसे बताए न कुछ? हाँ, हाँ, बिट्टी काने आए हैं। बिट्टी काने आई हैं? हाँ। एक काम करा, झटपट विदाई करावा, लग जा। ऐसे कैसे विदाई होई जाए? पता होई चाहिए तोका, कल शिवरात्रि आटा है। तो का करी, इतना दिन कहाँ रहा? मेला वाला देखा का चाट तू रहा ही तो हमारे उतना ताकत दे हन, हमारे बुढ़ऊ कितना पैसा दे हन, हम अपने बिटिया के दिखाए ले मेला। इतना दिन तो नहीं पूछे। काहे काम का? तू ज्यादा जिन बोला, हमका बोले दे। बोले। कहत ही, अब की बार हमरे जिम्मेदारी विदा कइ द्या, ठीक है? तो तोहरे जिम्मेदारी का देखत है अपने बोल। पहले सुना, तोहरन जिम्मेदारी विदा करे है और दूसरे जिम्मेदारी नाहीं विदा करे है। देखा, अगर ऐसे कह रही है ना, तो हम गुस्सा जब उबो न करब। गुस्सा ना जाता, इतना दिन हमारी बिटिया परी रही और परी रही। अरे पानी वानी भगवान को तो का पूछी? हम पानी और पीबे न करब, काहे पी पानी? अरे गुस्सा जी, दामाद जी, गुस्सा जी। अरे पनिया नहीं पूछ दे, काहे पूछी, का करत रहा, तू लिया पूछे होता है। पानी हम पीबे न करब। माफ करा हमका। अब एक चीज, मगर ई चीज अच्छा नहीं लगता है। का? तहार कोनो घर में इज्जत ना आया है। इज्जत कबो ना है, जब से है ना है, तब से ला। पहले सुना, पहले सुना दामाद जी, जैसे तोहार इज्जत तोहरे घर में नहीं ना, हमरे बिटिया के इतना दिन छोड़े रहा, ऐसे नहु के बा, इनकर कौनो चलत नहीं। जानता ही। तब? जब कबो इज्जत ना है, तो आज का रहे हमारे? तहार इज्जत ना हो? कबो ना है भा, आज का होए? देखा था ये बैठ के। जाए तो फिर मेहररुआ के बुलाए तो हम मिल ली जाए। नहीं, मेहररुआ नहीं आए। जा। हम जाते खुदे मिल ले। कैसे मिल लेबा? चला, हम चलते गाँव बुलावे। भैया जा। मतलब बतावा। अरे चला जा। अपने दुआरे बुलाए बेइज्जत करबा ऐसे। ऐसे तैसे का? अबे तो और बुलाओ, चिंता काहे करत है? ऐसे विदा कइ देब संतुष्ट। अरे भगवान, चुप रहा तू। तू चुप रहा, शांत रह। इतना दिन बहुत हम शांत रहे बुढ़ऊ, ऐसे ना होई देब। हमार बिटिया इतना दिन से परी बाटे, आज आए हैं शिवरात्रि के मेला देखावे। एक काम करा, भेज दा, सिर्फ मेलवा घुमा के लौटा दे। नहीं, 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 हम ना भेजब, हम खुदे घुमा लियब अपने बिटिया के। ना भेजबू? नहीं। कौनो बात ना, मेलवा में ले आओ तो एक बार फोन कर दू, चला हो गया। काहे फोन कर दे? जब फोन करते रहे तब। एक बार मिला। कुछ नहीं, कुछ नहीं, ज्यादा बात होत करे जिन, इतना दिन नहीं समझ में आवत रहन कि लिया फोन करके बतियाई ले। कब हो हाल चाल लैला? का ले ले? हाल चाल ले ले, समधिन उमधिन का समधिन। काहे ले ले? हमार बिटिया तो इतना दिन परी बा, केहू नहीं आए ले। हम जान ला दोबारा यहाँ कदम न रखब। भाई, तोहार बाप रख रखी। अब बापे रखी, हम ना। हाँ, नहीं रखी ही। आवे तो बुढ़वा के जस बेइज्जत करब, उहइ जानी। चला बैठा पहिले। का बैठी? जात है, हमरे गोरू बछरुअन देखत, जा। तब मोछन तेल लगाई के बैठा रहबा। जा, हम जात सावन के पड़ोसिन के लगे, जा। अरे भगवती गाड़, इधर बैठ, भगवती गाड़ू नहीं जात है पड़ोसी। का बा? बैठ, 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 बैठ जल्दी से। जे हम अपने लगे बैठा तो जात के गोरू बछरू देखा, हम पड़ोसिन लगे जाबे करब। पड़ोसी लगे जाबा, खेत बाड़ी इतना बा, नहीं देख सकता? ना जाब, जा। हाँ, वो नरा, हाँ। और ना समझे खा। या, दमाद जी मिठाई लाया है, रख ले। खा तू ही ओलरे, ओलरे। हाँ, जा, हम खा लेबे करब, जा। चाय पिए के जून होई के हमका। अरे ना लौंडवन मा छोटकवा का निका करता है भीतर में, निकरता ही नाहीं ना। काती बाबू हो। अरे बेटवा, तू अकेले कैसे आया? एक काम करा, हड़बड़ा ना, ठीक है? पतोहिया, पतोहिया। पतोहिया तहार अउबे ना है बउआ, जौन हमार इज्जत करे ना, बतावे लायक ना बाटे। अरे, ओकर मजाल ऐसे। कहा ता ले जाया बुढ़िया का रसगुल्ला छेना वाला। अरे, का कहे, नहीं आवे दे? हुआ कहे, अब तू ना, तोरे बाप आई हैं। अरे बाप रे, बोला छोटका लौंडे के तो बताई बेटवा। बोलावा, हम जाते ही, ठीक बा? और दोबारा हमसे कहे ना रहा नहीं खाते। बेटवा, तो मेहरारू आज का जाए, चाहे जौन हाल होइ जाए हुआँ। बोलावा छोटको लौंडो। चाहे आज हुआँ हम लंबे होइ जाए उनके खियाँ। लंबा चौड़ा ना हो, मेहरारू लेके आओ बस। भेजा तई पहले हुई के, तू जा पे काम करा, भेजा ओका। अब सेखवा। का बा? कस बेटवा? का बतावा? ओ, तू दोनों जने माई पूत, हाँ। पतोहू के हमरे खूब परेशान करे। काव करे? सताया। अगर हा बेटवा हमारे लियावे, उन्हन आवे ना देन। एक काम करते ही जल्दी आए के आओ। सुना, सुना, जब खाब्या तू खौजाए के करे तोरे, तब इतना दहेजुआ लीन हा, जा लिया आवा। सताए इसके तुहिन माई पूत तो। हम कहाँ सताए यही, कहाँ सताए यही हम? देखा बेटवा, हमार मूड एकदम गरम है, तू पतोह पहले लिया के आवा जाइए तुरंत। तोहरन कहब तो लियावे चला जात ही। और सुना, हियाँ चाहे जौन बोले रहा भौजाई क्या, हाँ। हुआँ कुछ बोले ना, जरूरत पड़त गोड़ो धइले है। ठीक है, और एक चीज जान ले हा। हाँ, हाँ। उनके बूढ़ा से हम सख्त खिलाफ रही थी। तू जा बेटवा, कैसो डील कर तू एक दाल लिया आवा, ओकरे बाद तीन जान ला उनका जाइन न देब कोट तरह। ठीक है, जात ही। जा। चलते हम चाय पिए। जात रहे पड़ोसिन के लगे, बुढ़िया जाए ना देस। अब चलते हैं पड़ोसिन के ऊपर गाना गावे। बेदर्दी चुम्मा लेके चले गए, बेदर्दी चुम्मा लेके चले गए। ससुर जी प्रणाम। अरे छोटका बेटवा, दामाद जी। खुश रहा, खुश रहा। आओ बेटवा, का हाल चाल है? तही, केकरे याद में बाबू सैड सॉन्ग गावत हा, सैड सॉन्ग? अरे क्यों बताए जी बेटवा, बोला। दोस्ती हम बतावत है आपन समझ के। बिल्कुल बतावा। जवन हमरे पड़ोसिन है ना, उनके ऊपर तो चाहे जवन बुढ़ीवा है, तू जाए ना देस हमका। काहे? कहा दिया पड़ोसिन के लगे जीजा। अच्छा, चक्कर रहन का? बहुत पुरान है। अच्छा। हाँ, कहू दमार कहीं कहीं ना जाए देती है। तब अम्मा से काहे बियाह कइले हम नहीं? अरे का बताई, ये नहुस लव मैरिज हो गया है ना, ये दिक्कत है। अच्छा, तबे ते आज गुलाम बन के बैठे तो है भैया, तो आ रहे ना बे। हाँ, हाँ, आ रहा हूँ ये। का भा? हमका भेजन बाबू। अरे उनका नाम जी ला यार, हमरे आगे उनका नाम जी ला रखो। अरे का करी, वो ऐसे है, दुइ कौड़ी के इंसान है। अरे दुइ कौड़ी का है यार, बराती में बताओ, हमरा बूढ़ा का आँख मारे रहे करे डुआ टे। अरे जाए द्या, गलती करन, का करी? अरे गलती ना कर, पूरा गाँव हंसत रहा ना देख के। अम्मा हो। का बा बिटिया? जेहका तो मूड़क बवार उनका भगाई दिहु, फिर हमार देवरवा आवा बा। हाँ, हाँ अम्मी। इहन पगलाई गहन भाई, चला फिर उनका उनहु फिर। हाँ, अम्मा विदाई ना करू, सुबालक मेला देखब हम। के करत विदाई? हाँ, हम जाब ना। उनका तो हमारी खबर लेत है। असल बात बाबू क हमरे ना, हाँ। पेट रहन गड़बड़ वह दिन। तो? उन देखेन है सासू जी क्या? हाँ। उन उनका आँख मारेन है, उनके लाग रही बड़ी तेज कुल्ला। अच्छा। ठीक है ना, पानी दे दे, कतो किनारे जाए निपट ले। मगर भाई चाहे जवन हो बेटवा, हम इतना जानित, उ बहुत रद्दी आदमी है बस। अरे रद्दी आदमी ना, आखिर तो आज समधिन तो है ना। समधी उनका मानी ना सक। या बूढ़ा आइए, बूढ़ा आइए। का बेटवा? या, वो आइए। खुश रह, खुश रह, खुश रह, गोड़ या, तोरे भौजी आइए ने कहती है। भौजी प्रणाम। हम भौजी ओजी ना बस। भौजी ओजी ना कहा। चुप अरे, मजाक चला, देवर भौजाई चला। कैसे आया भैया? हम पैदल आए हैं, गाड़ी से ना आए, तो गाड़ी दहेज में उनका देनी है, हमका ना दो। तो कैसे आया, का करे आई है, बतउबा? हम? हाँ? हम? नाहीं तो गाँव वाले से पूछत है का, तोहईं से पूछत है? देख ले कैसे लड़त क्या है भाई, हम चला जाब। रिसिया अरे बेटो, अरे काहे तू हमार बेइज्जतिया करावत है? पनिया नहीं, कम से कम एक कदा पूछा करा। दमाद काहे पनिया पूछी, काहे पनिया पूछी? ये इज्जत होत है। ए बाबू, हाँ। कुछो मगावत रहे ना बाबू। हाँ। ए जाके लुतरी लगा, ए और हरामी है बाबू। कहो। यानी जौन जौन बताइ देंगे तू मान लेबे। अब माने परबे करे, बिटिया हमार है। अब बिटिया हमार है तो मानब ना तो मानब। हमारे न मनब्या? आखिर हम तो दामाद न वही। अरे हम तोका मानत है, ठीक है। नहीं, आखिर हम तो दामाद ही। अरे है तो ठीक है, मगर बिटिया तो हमार सगी अटे। माई तो मेहरारू है। हाँ, हमार मेहरारू है। तोहार बात एक मानत है। नाही। का भगवती गाड़ू, तू बात मनवावे आई है? अब भाई पूछ लें तो माने परबे करे। आ, इतना दिन काहे नहीं माना? यहाँ आवा। हाँ। डेरात है का? डेराई थी? तू डेरा के बात के, उहे जो भाई तोका तमन्ना बताए है, उहे बतिया यार। अच्छा, हाँ। जाना थी सब। हाँ, तब है तो यार, ये तो हम सब दिन ही बैठा रहा, खटिए की तोड़ा था या कुछ रहा, देखा अब टूट गया है कटिए। दिसो मैदान ना जाए देते न। अरे, ओका छूट है, ओका छूट है। हाँ। ए बाबू, हाँ। कुछ इनसे हर एक बात कहा ना, नहीं सब जाए को ताना मारा। कामे से आए बाबू हो। अच्छा, अच्छा। विदा कर लिया जाए। पहले सुना, कामे से आई है, इतना दिन नाय देखा ना भैया, आज कैसे आया, उहउ बतउबा? अरे, भौजी के लिया जाए। अच्छा? हाँ। भौजी के? भौजी के विदाई उदाई ना होए। काहे ना होए? ओइसे। बियाह जब भा है त ना होए। का भैया, इतना दिन कहाँ रहा? सुना, सुना। हाँ, सुनावा। बरातिन में तोरे ऊपर गुस्सा तो किया है। हमका बरातिन में तोहार तिरछी अँखिया बरतिये में देखे तबे हमका बहुत कातिल बा हमरे बिट्टी के देवर। बिटिया आ रही। कस का ओकर हम रच के नंबर मांग लेन। पूरा जनवा दू बराती में कि नंबर मांगत आए दुल्हा का बेटवा, तू हो ऐसे नहीं है का यार? अरे बाबू, हम सोचा जैसे भैया हो, हमका माफ करे, तू जा सकत है अब। इतना बेकार है, हम ना जात रहे। समधी, समधी रहबे बा, तू ऐसे के ऐसे ना है। अब हम खुद तो इज्जत ना कर पाए, हमका माफ करे। यानी भौजी के ना विदा करते हैं? ना, ना विदा ना होइए। वही समधी के भेजा बस। हियाँ अम्मा भौजी, भौजी कहता हुआ कुछ ना। बहुत अच्छा बुढ़ऊ चलत है, बहुत अच्छा हमरे मन के बात करे है। आज पहली बार जिंदगी कुछ ना है। बुढ़ऊ के ऊपर एकदम अपने राज जमाए लेनी है। बुढ़ऊ काबू इधर आवत, इधर आवत। हाँ, करी तू के होत है? चला निकला यहाँ, तू जा। कहाँ रसगुल्ला धरा हो बुढ़ऊ? लिया दे जल्दी से। ना लाए रसगुल्ला। तार बड़कऊ लेके आए रे। रसगुल्ला बोकरी खवाए दे। बहुत बढ़िया करे। हमरे खिया तू कुकुरो बिलार न पूछे, बोकरी खाए। घरे नून चाट के पानी पियत हुआ, ले आ रे रसगुल्ला, तबो अरे अम्मा, बहुत रसगुल्ला पावत खाई ले। क्यों खिलाए रहा? ये और झट्टी यहाँ। जा भैया, माफ करा, घरे आ रहा तो कहाँ जोड़ कहा थे, जा अपने घरे। जान ला, तोरे दुबारे कदम ना रखब। भैया, माफ करा, जा। दमाद नहीं होता है, इतना दूरी आन कहते ले पठाए या मेला ठेला, कल मेला है, एक पैसा नहीं। जा भैया, हमरे बिटिया की इज्जत नहीं था, दमादे की इज्जत। जा। और नहीं समधी भेजा तो उससे हम बात करबे। सुना, सुना, हाँ। समधी कर छो, यहीं हम भेजब ना। हाँ, जा। खुश रह, जियत रह, जा। तो ओका तो राम राम, बच्छना तू सबके हो। खुश रह, जहाँ रह, ऐसे आँखी देखावत रह, जा। जहाँ रहब ना, ऐसे देह बनावत रह। देह नहीं, देह बनावत है। सब पड़ोसियन देखत रही था, हरदम चाय चाय करत रहत है। पड़ोसी हमार देख देख जरत हैं, तुहू जरबू? काहे हमरे बिटिया के नाही पहिले आया लिया जाए? सुना, सुना। कई कई साल से परी बा बिटिया हमार। तो कमो काहे नाही करतीन, बतावा? के? काहे बिटिया हमार भौजी? बोल, इधर आओ, इधर आओ तई, इधर आओ। सब करत रहे अम्मा, ये आइक ना, करती हमका एक चीज ना पसंद है। का? हमरे घरे में गया, हमरे घरे में रहा। हुआँ जाए के देखे थी, चिथरुक मेहरारू कहते, हमरे घरे बुराई करिहे, ओका हम ना बर्दाश्त करब। ना अम्मा, झूठ बोलत, हम कब्बो ना गए हैं। खाई जा कसम राम के, किस्तिया के मेहरारू कहते ना बुराई करे, रोकन के अम्मा मर जाए। अरे मोरे माई, पहिले सुना। हाँ। हमार बिटिया कतऊ हमरे ओथम गबई ना आवे घूमे, या ससुरे में जाए घूमे। ससुरे में इस्तिया के घर बगलिए बा। ठीक है, हम जाते ही ना विदाई का पूछ रहे हैं, जान दिया, कहाँ तोरे घरे के सब मनइवन ठीक है, इतना जना तो कैसे निकरा जा हमरे माई की तबीयत खराब है ना, मनावत यहाँ मर गया जना, अकेले राज करे। ए बेटवा, ए, ए बेटवा। कैसे बोलत है, अकेले राज जल्दी बियाह हो जा। सारा दिन। हाँ, जा। लड़ा उड़ा जिन महाराज, जा। बस यही देख लिन, घर आए मेहमान के यही स्वागत हाँ, जा, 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 ऐसे रास्ता बा देखा, चला जा। देखो अब जैसे हाँ बुढ़ऊ, ऐसे नहीं रहा तर्रान। और चिपड़ी चिपड़ी करन त फिर जान लिया, चला जा। हमारा पड़ोसिन क्या दावत है? पड़ोसिन के भगवती गढ़ जब देखा तब हमका जरावत जा, जा, अच्छा, जा, हमका लेकर जा। बताए ना, सब जात कहीं है हुआ। चला तू झाड़ू पोछा लगावा। दवइया उवइया सूट करेस कि नाहीं अबे? हाँ, आराम करे दवइया, जहाँ माँ बेटवा देखवास, भारी अस्पताल में देखवास कि तोहरी खानिया झोला छाप चला जाए, दवाई के दो खुराक लाए, तावा बस आराम होई जाए। तो जिगरी बेटवा या तो है ना, तबे पतोहिया भेजवाए दे। अरे, अबे का जिगरी? बाबू, हम आई के। कस बेटवा? माँ पतोहिया कहाँ गए? वाह, खड़ी है, आरती उतार ला। हे, हे, आरती उतार, चल। सुना, सुना, विदाई करबे ना बहन का, कटहल लेके चला आई। का बात होई ये हुआ? हुआ, बहुत लड़ाई करिन हमसे। सही बेटवा। जौन अम्मा तोहरे समधिन यहाँ है, उनका बस ना चला, ना हमका मार देतिन और बांध देतिन उही में। तोहरे कारण ई सब होत है। और पर ये देहिया से मोट काट, ना शरीरिया देख के डराई गए। सही बेटवा, ना घरे में बंद कर देते। जावा करते, हियाँ रहे तो मनई डरई है। देखा बूढ़ा, एहमा कमी सब तोहार है। उनका कमी कुछ ना आया है, बार बार उन्हें कमी निकाला था, कमी सब तोहार है। हमार कमी है? पहले हम शासन टाइट करे होते हैं। वह गलती करे कि गोदा नहीं निकाले रहे। एक काम करा, या लग रहे पैसा, विदाई ना दिन, हम सोचे विदाई दे दी, खुशी रहा सबको। जब विदाई ना करें, हंसी खुशी भले नहीं दे बेटा। अखरन कह देन। एक काम करा बेटवा, ई पैसा तोहरे काम में ना आए, ई पैसा हमका दे, अब हम जा विदाई कराए क्यों? जा, जा, तू इनका कहे नहीं आ कि अब अपने बाबू को भेज दे। हाँ। जात ही बेटवा। जा, जल्दी जा। जात ही, बूढ़ा जात ही हम। हाँ, जा। बिना पतो ले लौटब ना। सुना, सुना, सदरी जोन यहाँ है, टू इन वन यहाँ है, पलट के जा। खोल बेटवा, तो एका खोल, खोल। ए खातिर घर है अयोध्या सदरी ले आ रहे, हमरे बाबू पहनिए का। अरे बेटवा, पलट जल्दी। पलटा तही। बिना पतो ले लौटब ना हम। बिल्कुल ना लौटे, एकदम ना लौटे। का हमारी इज्जत ना है, तोरो इज्जत ना होए। ठीक है बेटवा। जोन एक जने यहाँ दूभी सुटकुनी के साथ उल्टा डाला था, एमा डाला। अरे बेटवा, अब हम जानी थोड़ी इतना। बढ़िया लागत है अब। बेटवा, बटन ना बंद करते, हवा लागत बहुत गरमत है। जा, ऐसे जा। जाई? जा। ठीक है माई, अब चली घरे में कुछ बनवा खाए की, हमरे भूख लग गए उनके पंचौरा सुनत सुनत। अब लड़े होइए ना बेटा। अरे का बताई, बस ना राम ना घर में बंद कइके मरतीन। आवा। ई भगवती गाड़ा बुढ़वा, ई गली ओ गली टहरत रहत, ई गोहूँ सोहूँ नाई कि गोरू बछरू देखत रही, कुल चरी डालत हन, उहाँ के मटर कुल चरी डालेन। अब ए इधर उधर गली पड़ोसन के देखत रही हूँ। वो हमार एकदम से। अरे समधिन, जय राम जी हो। जय राम जी, जय राम जी। बैठा। और भले भले यहाँ? और का? चला भले चाहबो करी। कहाँ गएन बुढ़ऊ तोहरे? गहन गौना में। लकलकहा यहाँ का? तोहसे काम है समधी, ज्यादा जिन बढ़ के बोला कर। अरे, कैसे कहत क्या है? तू उतई मान जय राम करे के हमरे बुढ़वा के लकलकहा कैसे बनाई देत हा तू? अरे नहीं तो है, बुढ़वा बहुत चल। हमार बुढ़वा सीधा बा एकदम। तोहरे बुढ़िया के नाई, नाई चाचड़िन बा, पतोहू भेज दे नहीं, अरे खूब मोबाइल के। अरे सब छोड़ा, बैठा तू खटिया पे। नहीं, हम ना बैठबै। अरे भुइयां में अच्छा बैठे। कुछ ले ले बैठे खातिर। अरे कुछ का, सोफा लगवाई क्या? तोरे घरे में खुदे आया ही। बतावा। तबीयत पानी ठीक ठाक सब कुछ है ना? हाँ, का तोहरी नाई मरत है का हम? हमें पतोहिए बुला दे, तो बहुत दिन हो गया मुलाकात कैसे करे। पतोहिया? बतावा कैसे पतोहिया, बतावा। आए हमार पतोहिया का, के का कहत है हम? इतना दिन कहाँ रहा? इतना दिन? हाँ। इतना दिन नैहर करे भेज दे रहे बेटौनू हमरे, कहेन जाए दा कुछ दिन घूम आवे दे। मकसद पालिश जिन यहाँ लगावा। हमार बिटिया कितना दिन होई गे परी, आज चल दे हैं, पारी पारा सब जने खबर लियावे। तोहे कहे के मतलब का है? हाँ, अरे समधिन, तू तो हतई बड़ा वाला मोबाइल चलावत हो। छुआ जिन हमार मोबाइल, ऐसे बात बैठ के करे। ए, हमहू नंबर बताई दे तू। काहे तोहर नंबर दे दी? आज तो हमार डायरियो ना देत बेटौना हमार। बोला हमरे पतोहिया, बोला। ना बोलाऊ। बोलाओ। ना बोलाऊ। ऊ बुढ़वा बोलाओ, बुढ़वा। कौने काम से आई है, बतावा? पहले समधिन बोलाओ, बताई, समधी के। बोलावत है। वो आई गन, वो आई गन। ओहो, जय राम जी हो। जय राम, जय राम। बैठा, बैठा, का बैठा। हो, का करे तू आया हो? अरे, अरे, बैठा, बैठा। समधी हाँ, बैठ। बैठी। बैठा। हाँ, हमरा बूढ़ा से का बतलाता तू? हाँ? अरे यार, समधी यही। अरे यार, समधी का तेल ले यार। समधी कैसे कहा यार? हम जान लो बियाह से तोरे ऊपर वही गुस्सा। अरे समधी, बस जब ये मार कहाँ डाल बंदूक तो लेगा यार। अरे नहीं यार, तोहार जियरा नान के है का यार समधी? नान क्या है, बहुत बड़ा है, ऐसे दिखाई क्या है, ठीक है? समधिनिया भी ना पोटली ले आ रहे, पोटली वो ढेरत रहे लगता। भैया, तू अब पोटली अपने लगे रखे रहा, तो हमार मेहरारू तो है पोटली ओटली ना ले, ओका मतलब खवाए पिए, ठीक है? भुलाइ गए यार, लौंडो हमार धरबे ना है पोटलिए। भले ना रखे। समधिन, ले, मुंह मीठा करा पहले। आपन लेहे रहा। रख रहा तू। अरे। आज दूरी करा, हम जा ला। बियाह तोरो एका पकड़, एका लेहे रहा, अपने जेब में धरे रहा। समधिन? अपने बूढ़ा के दे। ए समधिया। हाँ। धरे रहा। का बाद में मीठा लइया हुआ, सुने गर्लफ्रेंड रखे है, वही के लइया खिया दे। के कहे से यार? अरे, सुने हमार बेटौना जे गो हियाँ से बताए से। कवन बेटवा बताए तोका? छोटकुआ हमार बेटौना अब सेकवा। वो बहुत खोई रहा ना। खोई नहीं, तू रहे खोई। ज्यादा ना बोले समधी बस। ज्यादा समधी बोला जी, दुआरे पटक के मारब। सुना समधिनिया कगुआ भले गरमात ही, बाकी जानता है तोहरे दुआरे आई नहीं, बिदैया कह दे छोड़ा, और पैसा कौड़ी के टेंशन न ले। भैया माफ करा, बिदाई उदाई ना हो, जा अपने घरे, या ये रास्ता वहाँ दिखाता चला जा। देखा समधी, हाँ। अगर यहीं पटकी पटका होए, गाँव देश बहुत हंसे के, एक जान हमरे ऊपर ना हंसे, तोहरे ऊपर हंसे, ओही बियाह में तोका मरवाए पहले इधर सुना, इतना दिन हमरे बुढ़वा बहुत परेशान कैली है। तो अब तोहका परेशान करी? कहाँ चला जाता है यार? परेशान जिन करा। पीछे बात करा, चढ़ा ना जा, ठीक है? तो आ जा ला, हमारे दिमाग पर चढ़ गया तू एकदम से। देखा समधी। उधर ही रहा, उधर ही रहा। दूर हो। हाँ। दिमागवा सही ना है का समधी तो है सभी के? पहले इधर सुना। एकदम सही है। अब तू बिदाई ना करब, तू अब ऐसे जा। पहले हमार पतोह बोला ना, ये पटकी पटका समधी तोहरे साथे होए। तो तोसे कमजोर है का हम? अरे शांत, ठीक है। ए बिट्टे। बुलावा बुड्ढे। तमीज से बात कर, तमीज से। अरे समधी। हाँ। का बाबू बुलाया का? हमार बेटवा, हमार बेटवा मनी ऑर्डर भेजे यार। अरे यार, मनी ऑर्डर तू अपने लगे रखा। अरे यार, समधी, दे पहले। हम काहे दे यार? पहले दे। पहले सुना, पहले सुना इधर। आपन मनी ऑर्डर अपने जेब में धई के ले चला जाया तू। इतना दिन नहीं मनी ऑर्डर। दूरिया से थूक थूक देत है जौन में हुआ। ऐसे, ऐसे ना करा, बिदाई करबू कि ना तू? ना करब। काहे ना करबू? वैसन करब। काहे बियाह करू? बियाह करे है तो वह साल भर से तो बैठी बा, आज है पूछे। त बैठाए रहू या धान, ओ गेहूं कटावे में ला पियरा के, हमरे मयक मारा ही लाग बैठा है। इतना दिन छोड़ दिया है, हमार बिटिया का एक साल से ज्यादा हो गया बैठी बाटे, आज चल रहे हैं, बहुत मया आई गया है, आ ई जिन हमरे खिया करा, यो मया ना है, आलू लगाए है ढेला आलू, वो एक खुदावे खोए ना। तू का कहा चाहता हो समधी? हम ये कहा चाहते, तू अपने घरे जाबा, तोका देखे के बाद हमारा खून जरता है बस। जाना? अपना इतना आलू भले लगाया, उहे ननकई ननकई बैठवई है। तो सारे चोट है ना। हाँ, बड़कई कहीं सब धाई। अब गेहूं ओहू काटे के बा जाना, गेहूं काटे के बा, आलू खोदे के खबर लिहे है तू। अच्छा, अब शांत रह। हाँ। पतोहिया तो है जाए के मना है कि नहीं? नहीं, हम ना जाबे। ना जाबे ना? नहीं। दूसर बियाह लौंडे अगर कह दे तो कौनो पंचायत बात जान ले जाए। पंचायत करब, ऐसे तू नहीं कह सकता। केस कह दे, दहेज केस। नहीं है। तू कुछ ना कह पाउबे यार, अब कह यार, तू दूसर बियाह करा, मैं 8 लाख रुपया चाहे उठी गाड़ी लग दे। घंटा ले ले 8 लाख, जाता है अपने घरे। जा, जा, करब बियाह। चला, चला, देखाई जिन पर चला, केस कर दियो, चला। हाँ, चला, चला।